हे सासू, झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कई देना। अरे चूल्हा लैला, चौकी लैला, बलुका बटुलवा लैला ना, हमरे नैहरिया का कुकर हमरे वरिया कई देना। हे सासू, झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कई देना। अरे दूर, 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 ई दहिजरा कुकुरवा रोज आ जात है, एकर रोज खाना का खाई ले, इसकी तब से परक गा है। ये देखो हो, बड़ा घाघ बा और घुसकत आवत है। दूर, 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 ए बापा, ई कुकुरा ही ना आवत है। अरे हे देखो तो हमरे अगवा कहीं भागा। अरे हे दहिजरू, आज फिर तू जाता हो, आज हम केवाड़ी दिए है, तहारा दावा नाई लागी। रुक जाओ तो, अरे दूर, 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 नाई दूर, दूर हुआ तो है हो। दहिजरू, तू है तना हम दूर, दूर आई थे, तू घर ही घुसरत जात हो। अरे हमारी मैया, अच्छा हाँ, ना रही तो गए बाउंडरिया। चलो, जो छूटा। एक तो ई ललकी दखिनहिया, कब से अन्हन से कहन है कि तैयार रहो, अबहीं दोनों देखाए नाई पाई। ए, ललकी दखिनहियो, ललकी दखिनहियो रे, ललकी दखिनहियो। अरे, ई का हो? हम तो जानी दोनों जनी दादा तैयार वैयार होई, तो हमरे लगता कहबू, वैसे चली आयो, अबहीं नाई तैयार भइउ, का करती रहिउ? अरे हे हमारे जीजी, जानती हो लड़कन बच्चन संभारे मा, जब उन्हें संभार लियो, तब तो जाओ फिर तैयार सैयार हुआ, तो का बोला लियो जैसे तैयार हुए चले। हे, तब बाऊ रहाई दियो, तैयार वैयार ना हो, ऐसे जैसे है, उ सब है, चली चलो। अबहीं खाली वैसे टेम्परेरी देख लिया खाए, तब जब लड़किया पसंद आ जाई, तब धूम धड़क्का से देखा जाए रही। जाओ ये तू जीजी, मने हमरे लोग का तैयार हुए कह दियो दादा, हम पूरा अपन आकस बाकस कुल उतीन डारन घंटा भर से। अरे तो अब जो कह दी चलो पहिनो ओढ़ो, तो हम देर में देर करबू। वहाँ के बाद एक लड़की और देखा खा, दू दू रिश्ता रे, दू दू रिश्ता हमरे मन में है, और दोनों जगह लड़कियां देखा चला खा जानिए। अब जहाँ के पटरी आई जाई, तहाँ तय कर लिया जाई। या गोचया, गोचया, गोचया या। एक तो ई गोचैया पता नाई कहाँ रहत है। का रे अम्मा, का चिल्लात है? अरे कहो भैया गोचई, अबहीं तो तैयार नाई भयो दादा। किए हम? हम मने मध्यम के तैयार है, इतना बढ़िया पैंट, हाफ शर्ट, इतना महंगा ग्लास का चश्मा और शर्टिया जाना थी गोवा में ले रहे हैं, गोवा में आई, गोवा वाले बीच में पहन के जाए वाला हुआ है। आ का जानी दादा, गोवा कोवा हमरे लोग ना जानित है, बस ये है कि तब तो तैयार है, एकदम फाइनल है रे गोचैया। और एक बात सुन लियो, तीनों जनी दीवनों कान खोल के सुन लियो, हुआँ चल के हमें गोचई गोचई कहो भर ना, सुतार नाव हमार लियो। हाँ, अम्मा तो सुतार नौवो नहीं धरा पावत रही, कहू बड़कुआ, कहू छोटकुआ, कहू झिनकुआ, कहू मझिलका, कहू सझिलका। अरे तो एक जने रहो तो सुतार नाव धराई, जब कई जने पैदा भवा तब कई जने सुतार नाव धराई पाई। चलो, यहाँ से निकरो सब है जैसा हो तैसा। जब लड़की फाइनल हो जाई, तब दोबारा धूमधाम से सज बज के चला जाई। और हे, 1 किलो एक ठो झोरा लिया चल, रहिया में लड्डू ले लिया जाई। करे आया अम्मा, ई लड्डू वड्डू अभी का जानी ठिकाई बियाह की नाई, पहले बस लड्डू ले चलबे। करे ललकी दखिनहिया, ना लिए, हमार तो मना है कि 1 किलो लेंगी। हाँ? आ लिहे चलो जीजी, जब पटरी आई जाई, तो निकाल पकड़ाए उठी हाथे मा, और जो तो नाई पटरी आई बियाह, तो लइयावा जाई, हमरे लोग खावा जाई। हाँ हो जीजी, सही कहा थी ललका जीजी। चल ना बाबू, अगर लेन देन बढ़िया रही तो जहाँ पहिल का रिश्तवा चली था तय करे, तो तय कर लिया जाए वहीं। लेन देन बढ़िया कि लड़की बढ़िया? अरे वो है मने लेनो देन मिले, लड़कियों सुतारी मिले। अरे ललकी दखिनहिया, आ जा बहुत सुंदर है ना, इज्जत करे हमरे लोग करिए। तब और का जीजी, कहूँ ऐसा ना जा हर बतिया में हमरे लोग का उलुआ आवे। वही तो जीजी, जब हमरे लोग ना पढ़े लिखे आई, तब आ जा ढेर पढ़ी लिखी सुंदर चिकन हीरोइन मॉडल, तब बनाई जतिया करें, तब। अरे अम्मा, तो ये अपने यस तोहरे लोग हेरे जाती हो का हम कत्ती? वो देखो, कैसन बोलत है, जान पड़त है कि मने हमरे लोग बेकार ही है। ऐसा महतारी नीचा देखावा जा जलील करत है रे। देखा तेरा ललकी दखिनहिया, आजकल के लड़कियां गजब होता ना, महतारियो बापे से बेइज्जती लागत है। कहत अपने मॉडल हेरे जाती हो तोहरे लोग जैसे अपना ही हो। ए जीजी, कहे चाहे ना लड़के वाले कहिए, वकील तो अभी हमरे लोग करी कटवा के पूरे गाँव में ना आई तूरे है सुंदरतम। वह तब ललका जीजी, यह पूरे गाँव में खाली अपने ही घर का ये हमरे तीन जनी पतोह उतरी रहन कि जेकर चेहरा बराबर है। नहीं बहुत जनी जौने मेर खोंगल बोंगल उतरी, केहू कठवे मोट, केहू दतवे निकरा, केहू गलवे फूला, केहू गलवे पिचुका, ई कुल मेर। हाँ, और यह हम एक तनिक मोटी उतरी रहन, तन देख चेहरा कटिंग हमरे नीक नहीं है। आजुक तारीख से जे केहू मिली हमरे लोग से तेकर तुलना ना की। हाँ। अरे अम्मा, त काहे, अच्छा, ई बता, त काहे जुरते जौन मुँह से निकरत, ओकर लोग लेथे रे? हमार कहे के मतलब रहा कि मने जैसे तोहरे लोग नाहीं पढ़े लिखे ही, वैसे चाहत ही का कि आई जाए? अरे, अब तो घरा कुछ बदले। तब अब तो घरा कुछ बदले, तो हुआँ चला जाओ, अमेरिका से ले आओ, रसियन ले आओ, अंग्रेजी ले आओ। हम तो कही थे ललकी दखिनहिया, ऐसन छछंदा लड़के रहे, बस छूट दे दे रहे, लव मैरिज ये कही है। आ तब और का जीजी, आँख पुटिया पीरी जा, जाए लव मैरिज कई का लइका चलाया हो, यारो खर्चा बच जाई, वारो। नहीं जीजी, लव मैरिज का तो बहुत खतरनाक बियाह होत है। मारी पतोहिया लाते, छटक जाबू बराते। कहियो मन पाए तनिको ऐसे ही परल कौनो बात में, बस छटकी के होतनी दूर जाके ठाड़ी हुई पहुंच जाई लंदन है, जहाँ से आ रही वहीं। ई कुल बहुत देखा है हमारे जीजी। अरे जतना तोहरे लोग सोच डारे थी ना, आगा उतना ही, चलो जहाँ देखत सुनती हो, हम लव मैरिज बियाह ना करे खा। इतना हम कुसंस्कारी थोड़ो ना है, हमरे घर में संस्कार है, जहाँ महतारी बाप करत वहीं करब। चल अम्मा, चल, सब चलो। हाँ, तो वह हम महतारी हुई, अपने मन से हम जैसन चाही गार्जियन होई घर का, तैसन बाबू अगुआ महतारी बाप का बनाओ। आज इज्जतिया तू करिया रहबो, तो कल का तोहरा बाले बच्चे होइहैं तो तोहरा इज्जत करिहैं जानिया। और नाई करिया रहबो, तो उन्होंने ऐसा रसियन रसियन अंग्रेजिन फंग्रेजिन लाग बैठा दिहैं घर मा। अरे तो जमानवे आगे उहे रही, उ तो देखा जाई बाद का बात है, पहिले चल हमार ठेकुआ। चल रे ललकी दक्षिणहिया, हाँ, चलो, झोरा झंडी लेकर लड्डू सड्डू धइ लिया जाए, बाकी निकारा ना जाए, जब तक तुम हो जाए तब पकड़ावा जाए। चल, चल। या बाबू गोचई, एक बोतल पनियो लइ लेना भैया, रहियम के घटका धइले रे। चलो, अगर पानी ना ले चलो तो राही म खरीद ले बोतल, लेकिन अम्मा हुआँ चल के गोचई ना कहे। अरे भैया, डेराओ ना दादा, केहू ना कही। हाँ, डेराओ ना, हुआँ तहार असली नाव लिया। आओ तब अच्छा। या बहिनी, ई टहिया काहे पहिलवे लाग धई दिहु तू, हाँ? कहूँ सरा लल्लाई जाए। अरे आज तो ई पहिनावा ओढ़ावा ना पहिनो ओढ़ाओ। अरे तुहां लड़िका वाले देखा आवत हैं, तनिक सुतार संस्कारी बन जाओ। अरे आजी तू टेंशन ना लियो, हम सुतारे संस्कारी बनब। अब जब उनके लोग आवे वाला रहिहैं ही, तो हम दौरी के जाब पहिन लेब कपड़ा। हम यहाँ नाते कुल पहिन डारी थे कि सदिया के बाद हम ई कुल पहिने बदे नाई होई हुआँ, तो हम आपन कुल पहिन डारी। नहीं तो जाओ बहिनी, झट से बदल लियो, चाहिए पहिले में का करे धई दियो, ठंडा आई जाई। उनके लोग बस पहुँचे ही वाला है, आई जाए बैठे तो घंटा भर चाहे ला कि आवे तो तुरंत मुँह के लगे चुस्की लेवे लागे। अच्छा तो ठीक है हमारा बच्चा, अब जाओ झट से पहिन ओढ़ लियो। अरे केहू है, केहू है, केहू है, केहू है? हे बहिनी, ई तो तहार होए वाली ससुइया का बजिया लागत है, लागत है आई गई उनके लोग। हम जात है बस हम देखी थे तो झट से कपड़ा पहिन के आ जाओ। ठीक, ठीक अम्मा, ठीक। जाई तो पहिन के आई थे। आई गन, आई गन, आई गन, आई था। आवा जाए, आवा जाए, बैठा जा सब है। बैठल जाए, आप लोग आराम करा जाए, चाह वाह पिया जाए, तब तक बिटिया तैयार होइके आवत ही। अरे नहीं, पहले बिटिया देख ले, तब हमरे लोग चाह पानी पियब। अरे जैसे पसंद है आई जाए, तैसे खुशी से चाहियो घुटाई। हाँ, यहो बतिया सही है। ये बहिनी शीतली, या शीतली, शीतली रिया, शीतली, आओ। आई गई बहिनी, जौन जौन पूछिए बतायो। अरे अम्मा, लड़किया तो बड़ी लल्लन टाप लालीपाप ही रे। सही रे अम्मा, बहुत मस्त लबन चूसी। अरे सुतारिया बोलता तो आप ही टापिक ना लिए थे। सही में अम्मा, बहुत सुंदर स्मार्ट देखी। अरे अच्छा, पहले मैं देखी के गुलगुला होई गया। अब ही कुछ पूछ तरह चली, लेन देन जान ली, कितना दी है, ली है। अम्मा, लेन देन का कौन बात है, जब लड़की इतनी सुंदर मिलत ही। अरे तब का मने छुच्छे झूरे झार के लेके चली जाब का? खक्खा ले जाबे? तो भाई मारे रहो। हाँ, हम जैसे कही तैसे चलो। अब ही बातचीत करे दियो। कितना गुण ढंग है, का जानत ही, का नहीं कुछ पूछ ना आई गए। पहले मैं नीक ही अम्मा, हई ही अम्मा, हऊ ही अम्मा। अरे जीजी, दुल्हन तो बहुत करारी ही। जीजी, हम अपने लड़के करे को तब यह लड़की पास करी। अरे चुपाई मारे रहती, तोहरे लोग बौराई के वही गोचैया घत, जैसे गोचैया बौरान बाय। अरे पहले हमें बातचीत कराई दिया हो, लियन दियन, हियन तियन, लालटियन, कितना दिहे, काऊ करिहे। ठीक है जीजी, तब पूछताछ ले। हे बाऊ, ललका जीजी, बड़की जीजी तो अपने मन करत ही। है ये तो का करबू, बड़ी बड़का हम अपने मन का कराई दियो। तू हार मुँह करो। बिटियावा से पूछ लिया जा, जौन पूछे उछे खुए, बड़ी फुर्तीली बाय। औ कौनो कमी हमरे बिटियावा में नाई पइबू, कौनो मेर के कौनो प्रकार के रोग बेवाद हइये नाई है। औ असकित, अरे असकित तो कौनो अलंगिया नाई पइबू। औ देहिया के जय रुआमा है, तय जुड़ कई के हमारे बच्चा खाना पानी बनावेली। मने खऊ वालन के रुआमा जुड़ाए हो। औ साफ सफाई, अरे साफ सफाई तो पूछऊ ना, अलुइया ताह सर्फ से धोई देती। अरे मोरी मैया हे जीजी, अलुइया ताह सर्फ से धोवती हो, अटाए पइबू? अरे मने काहे नहीं सफाइयो कहूँ बेकार हो, नीका है करत ही, गोगली जमालू पैदा हुआ था, चाहे जे जा खगत मोता था खेतवा में। हे अम्मा, कहूँ हमार चश्मो ना सर्फ से धोई दियल करे। काहे ना, कोनो सफाइयो बेकार हुआ था, चुपाई मारे रहो। अरे तो अम्मा, अल्ट्रावायलेट किरण खत्म हो जाई रे, जो तो सर्फ से धोई दिए हैं, डॉक्टर कहे रहे। औ धोई दी तो का कोई ले, बरुआ पइबो, सफाई ओकरे इतना है जा, सफाई ठीक चीज हुआ। औ जाना जात है, गाना बजाना जो गाय दिए तो राह चलत मनई रुक के सुने लागत है, कहत है जैसे कहूँ टियपा बाजे। करे अम्मा, ई का करे आहे सब जनी? कुल बुढ़िए बखानत जात ही, कुछ तो न पूछ, जने थाह मिले, कितने पानी में कितने नाई। हाँ रे बाबू, अब ये समझदारी बात तो कहे, अच्छा रुक जा। अरे तो कुछ हमरे लोग से पूछे देबू? हाँ, मने काहे नहीं पूछा जाए, ही नाते तो ठड़ियाए है, जौन मना हुए तौन पूछा जाए, गूंग बहिर ना ही, तुरते बताई। हे अम्मा, पहले तो पूछ लिए कितना पढ़े ही। तब आखिर जब बियाहवा कइके तुही के ले जाए का तोहरे ही पर है, तो तुही पूछ ले बाबू। हाँ? अभी कुल पूछबो तोहरे उचित है, पूछते नहीं। अरे हाँ, रहत तोहरे भाई। तुम्हारा नाम क्या है? कै तक पढ़ी लिखी हो? शीतल। हमरे बिटिया बाबू शीतली नाम है। और ऐसा जौन छोटकी बा ओकर सधनी। सधनी यानी साधना, और शीतली यानी इनका नाम है शीतल। ओ अम्मा हमार उतना पढ़ी लिखी नहीं, तो ऐसे ये बोल दिया करे नहीं उल्टा सीधा नाम। बकिया तब अपना कै तक पढ़ी बिटिया? हम एमए प्रीवियस में है। हे ललकी दखिनहिया, एमए प्रीवियस का हुआ था रे? अरे जीजी, नौकरी चाकरी वाला पढ़ाई दादा। इतना नाई जान पावत ही जीजी, इतना तो गैस लगा जान जाए चाही। अरे दादा, नौकरी तो नौकरी। करे ललकी, नौकरी वाला पढ़ाई हो रे। हमहू के लागत है हमारे जीजी। तब तो ठीक है। हे अम्मा, जानत है, अगर डबल एमए कराए दो लड़की अपना, तो लेक्चरर होइ जाई हिंदी का। एमए में कौन सा सब्जेक्ट है आपका? वही जो आप अभी बोले हो, हिंदी। अरे बाबू, एमए प्रीवियस का हुआ था? अरे, एमए करत ही और का। हम तो जानी बाबू, बड़ी नौकरी चाकरी वाला पढ़ाई है। तो बस यही ग्रेजुएशन कंप्लीट करने के बाद एमए कर रही हो, इससे आगे क्या प्लान है? अरे, मैं बीटीसी भी की हूँ। हे अम्मा, अगर टेट सुपर टेट क्लियर कर लई तो मास्टराइन होइ जाई तोर पतोह। अरे ददई, अरे बाबू रे, मास्टराइन पाई जाब रे पतोह, तब तो पूरे मोहल्ला में हमरे नाव रही। गौवा गौवा चप्पा चप्पा मास्टराइन का सास अम्मा कहिया। अरे बाबू, तब तो कुल चानी है रे, अब लेन देन पूछ ली। या ललकी दखिनैया, लेन देन पूछ ली रे। हाँ, हमारे जीजी, जौन तोरे मन में हो पूछो। कहू, कहू, जौन जौन मन में हो कुल कहू। तो अब बतावा जाए, लेन देन का मामला कहाँ तक सलटाई पावा जाए, कितना दई पावा जाए, कितना नहीं, वो फाइनल होइ जाए। पहिले चहिया पनिया पी लिया जात, ऐसा नाई ठिकात है। तब से आप लोग तनी भर मुँह नाई मीठ किया हो। बिटिया बस पकौड़ी सकौड़ी बनवाई थे, एकरे हाथे पकौड़ियो खाई लो, गुनो ढंगे ही बहाने जानी जाबो। और इतना चहिया पी लियो, तब एक राउंड और चहिया मंगवाई। आप चहिया पनिया चिंता ना करो, जैसे लेन देन का मामला सलट जाई और हमार मन बैठ जाई, तैसे पिए तो देर नाई लागी। तो अब मांग जांच के जान लियो, अब बुढ़ौती महिया है बिटिया भई रही वरंता हुए। पाँच ठौरा बिटियन का बियाह करेन, तीन ठौरा बेटवन का बियाह करेन, कुल दिल्ली बम्बई अपन अपन मेहरारू लेके कमात धमात हैं। यही बिटिया के सथवा हमरे दुई परानी रहित है, छठई बिटिया हुए। अब यह है कि बेटउए उटउए जौन कुल कमात धमात अपने मेहरारू लड़कन में बाँध है, कुछ देवे नाई पउत है। तो हमरे दुई परानी के जी हुजूरी से मने जान लियो मांगे जांचे कुल मिला कहिन है कि माई रे 10-10, 5-5 हजार के जरूर मदद कई दिया। और तब के का बोला, खेती बारी इतना ऊंचा नाई है, बकिर तब जौन है गल्ला फरूस थोड़ा बहुत बेचित है, तो वो कुल लगाए वगाए का याड ब्याड। और का बोले, एक ठू मुर्रा भैंस सोचे रहन दे पाइब, तो अब जाने लो लड़कवे हाथ खड़ा कई दीन कि अम्मा हो हमरे लोग के लगे खर्चा है, तो मुर्रा ना सही तो ठू देसी लोही गैया दे दिया जौन अपने घर बांधे है। मने मड़ैया हिलवैया जब समधी माड़ो हिलैया तो वह देसी लोही गैया दे दिया। हाँ, हाँ, कहत जाओ, कहत जाओ, सुनी था कुल। और काऊ बोला, सेकंड हैंड मोटरसाइकिल या प्लेटिनमा वही बाहर मा ठाढ़ बा, तनिक भर मुरझा उरझा गया, वका पेंट करा देब करिया रंग मा, तो वह जान लियो मोटरसाइकिल या दे दिया बा। साइकिल दिया बा, कब कहती रहा, बकिर तो अब आजकल के जमाना मा यहाँ चरपहिया कहत चलत है, तो सोची था कि मोटरसाइकिल ये दे दी, साइकिल वाइकिल एकदम से का इज्जत ली। अरे तू चुपाई मारो, जहाँ खड़ी है वहीं खड़ी रहा, तू तो दिमाग खराब कर दिहू। मने हो देख, हो देख रे ललकी दखिनैया, सेकंड हैंड मोटरसाइकिल धरे ही रे, बारह मा प्लेटिनमा, वो मुरचन का जौन देख लगा ठाड़ा कोनमा, ओकर रंगवा दिए रे। और ऊपर से कहती हमार साइकिल दियो विचार रहा, तब तारी जतिया सोच के मोटरसाइकिल दियो, वो हो देख रे बूढ़ी मोटरसाइकिल। तो जब बूढ़ी मोटरसाइकिल ना लेबू तो जवान मोटरसाइकिल कती 2 साल रुको। अरे हम काहे 2 साल रुकी, अभी हमरे एक बेटवा और बियाह का झिनकुआ, अब हम यह करब का, रुकत चलब, जिंदगी कौनो भरोसा ना आई है। हमारे लेन देन कती बियाह ना काट, लड़की तो पढ़ी लिखी पाई था, घर बदली जाई अम्मा। दहिजरू नहीं के घर बदली जब दहेज लेके हुआ तब। का करबो, पढ़ी लिखी सुंदरता लेके चटबो। देखी तो बहुत जनी पढ़ी लिखी जबरम परी ही, केतना नौकरी पाई नहीं। अगर तरह जाती। अरे हमारे बिटियावा पढ़ी लिखी बा, कागज देख लियो, पढ़ाए लिखाए में हम नाय कमी राखेन है, तब तो हमरे कुछ रही नाय गौ चिन्ह है। अरे पढ़ी लिखी बहुत देखा है, बहुत देखा है, बहुत पढ़ी लिखी जाती तेल ले। मने वही हम देखी तो दादा हमरे जवर में मैया कान कितना पतुआ है, आई पढ़ी लिख का नौकरी एक बार पौते नहीं। ऐसा पढ़ी लिखी बहुत देखा है। ए, चल रे ललकी दखिनैया, इनका चाय हम नाय पी पाइबे ना हमरे सर की। जानत रे तू रे, अरे दान दहेज लइके उतरती रे तो नौवो हुआ। अजी जी बिटियावा तो सुंदरी रहबै किहिस। और का, धना दौलतिया का कुछ नहीं जोड़े के चाही, दहेज एक धन वही राही चला जात है, पता ही नहीं लागत। अरे मने तोहरे लोग कौन मेर का बात कही करत हियो? दान दहेज इतना मिले के चाही कि वही से बियाहे चला जाओ, अपने लग से कुछ ना लागे। हम तो यह सोच के चली रहन कि दिहे मोताब भर, तो उल्टे वही के यहाँ के पैसा से चली जा बियाहे, अपन बैंक बैलेंस बची जाई। अब चली अपना बैंक के में से डरिया आई, लोन निकाली, कर्जा होई के नहीं दादा हम बियाह करब। और तोहरे लोग पकड़ के जौन टियावत हो, तोहरे लोग बिना दहेज कई लेबू का? जब मुड़वा परी, तब तोहरे लोग के समझ में आई। अभी तोहरे लोग के बियाह करे लायक नहीं है, तब नहीं समझती हो। देखब कितना बैंक बैलेंस करे हो बैंक में, कितना जमा करे हो जौन अपने लग से लगा जाए वो सब बियाह है। हाँ, बात बोलत ही बगलन से। हमें ना तोहार बिटिया पसंद है। अरे ऐसे कैसे कह दिहू ना पसंद है? सुंदर बिटिया क्यों ऐसे कहत है? हाय रे, तो अब तू कहत ही पढ़े लिखे ही, पढ़ैया लिखैया ना आए क्यों देखी, उनका कगदा ना आए क्यों देखी, कगदा छपवाए के उतरिया हमरे के यहाँ का चार वरिया गड़िया के। हाँ, वह दान दहेज वाले का टरक टरक उतरती तो गाँव जवार देखत। हाँ, धोखा धाड़िन दादा, तू हमें बोलाई लियो कि आओ, आओ, कुल देव का करे, पहले मैं बताई दी होती तो हम का करे आई। रहे दो दादा, हम जात है एक लड़की और देखे है, वहाँ बात करे बाटी, जाई थे वो देखी था, लेन देन बढ़िया रही, फाइनल कर दिया। तो हमें जौन मेर का धोखा करके दादा बोलाई लियो, हुज्जत उड़ गया हमार। भले कहो नींद और पहिन का नहीं आ रहा, नहीं वो चलो चौपट करी। चलो रे तू कि लइका जाबू, नहीं निक लागत ही। अरे अम्मा मान जा, मान जा, हमें लड़कियाँ बहुत पसंद ही। लड़कियाँ बहुत पसंद ही, भुजा छोरा छुच्छा पहुँची जाई, छुच्छा बेइज्जती होई कि नहीं रे, खा ले जावे। हे ललका जीजी, बड़की जीजी जैसा करम फाट है, तनी सुतार बिटिया ही। हे बाबू, ना अपने मन का करे दो दादा। धनवन के हुआँ वह जाना। हमरे लोग कोनो पैदा करे ही, वो अपन बेटवा पैदा करे ही, जितना मन का उतना मांगे। हाँ दादा, वो का कहे नाई देही कि जब तोहरे लोग के मुड़ो परी बियाह करबू तो का छुच्छे कइ लेबू। चलित है, और दोबारा फोन वोन कइ का और फुसलाव कोशिश ना करियो। चल रे बाबू, दिमाग खराब होइ गया। अम्मा, हमसे जात नाई बनत है। अरे चलो बउरहू, अभी एक जगह और लड़की देखे चली त का पता लेन देन बढ़िया रहे, और यहू से पढ़ी लिखी सुंदर मिली जात हो। तब चलो उतरो। चलो रे ललकी दखिनहिया। चलो जीजी। का हो भौजी, अरे पटरियान बियाहवा आ गए रहू कलिया? अरे भैया, खरहरी ना गति कहो, नकिया उकिया कुल चिपटा रहा हो बिटियावा के। ओ, का बोले, अंगुरिया उंगुरिया, गोड़ा ओड़ा, खथा थो जो देखो ना, तो जान पर तरका ऊपर कुल चढ़ा है एक दूसरे। नाही भौजी, हमरे तो ललका कहती रही कि बड़ी सुंदर लड़की रही। अरे कहइ देबो, उहे ओकर थूथुन निहारती रही, हाथ गोड़ देखी न पाई सुतारिया। अउ तो के नाई जाने हो भैया, कनका बोले डुप्लीकेट पढ़ाई पढ़े बा, कागदा वागदा कुल डुप्लीकेट है। अरे भौजी, कैसे तू थाह लगा लियो कि डुप्लीकेट पढ़ाई पढ़े बा? आज तूने डुप्लीकेट पढ़ाई होत है। अब भैया, जेकरे दहेज देवे के ना आटे तो बिटिया पढ़ा पइहाँ, तुहें विश्वास परत है? वह लियो, ललकी दखिनहिया आई गई, चाहे पूछा हुई। अच्छा नाई रे ललकी दखिनहिया, कुछ नहीं देवे तैयार नहीं, भुजा छोरो। या दखिनहा, झूठे झूठे जिज्जी वाली कहि दियो कि जोने जहाँ दूसर का बियाह देखा जाती, तहाँ लइके चले भली भाई, वहूँ मीठा पानी कुल खाए पिए मिली उल दुलम्मा। आओ, घर ही में रहत रहत कचाई जावा जात है, ई बहाना टहरे तो मिलत है। सही कहियो ललका जिज्जी, अब जो इनका वाली नाई करब तो दोबारा लायू नाई जाइए नहीं। वह तो। हाँ जीजी, भला बनाए क्यों, जब कुछ नहीं देती लेती तो का उन्हें लावा जात। ए जीजी, दूसर का कहिया चलबू देखा? अरे बउरहिया, आ जाए, चले खाए। ओहो, तू तो हमसे कहत रह्यू कि एकदम चांद के टुकड़ा रही, चांद के टुकड़ा, एकदम कोनो हीरोइन से कम नाई रही, अब पढ़लो लिखलो रही। अरे भला भाई, तू नाई जानती हो, जिज्जी वाली कराई दियो, नहीं है कहिया देवरानी होई के लोग के ईर्खा होई गए। या दखिनहिया, हमरे यहाँ कहत हमसे ना, कनम धीरे धीरे फुसुर फुसुर कि तू तो कहती रही कि सुंदर बहुत ही हीरोइन यस, और काहे बतिया बदल दियो। बाकी तो इन्हों से हम कह दियन कि जिज्जी वाली करी था, नहीं जेठानी वाली सी आ जाइए। ज्यादा कुछ कह देब ना, तो ये जाई ही नहीं दिया। ये तो है ही है, मर्दवे डराए जाल करत हैं कि कोनो बवाल ना बढ़ जाए। अरे हम नहीं छिपाई ले, भले हमार मर्द मरे, नहीं जाए से रोक दी हैं, अब जाए तो मिली। यार, देख सुतत कितना कह दे रहन कि हीरोइन यस बिटिया बा, जिज्जी पर सुनते नहीं है। तो वह कहा था कि हमसे कहती रहो यस, और जिज्जी से कहती वस। ये तो ललका जिज्जी कुछ और फुसुर फुसुर कह दियो। जाना तो, अरे, अब जेठानी मामला वही मारा, उनके हम मिलाई था जानियो। नहीं, नहीं, ठीक करत हो, समझदारी यही मारे। या भैया खरहरी, ये बड़ी बड़ी तोहरे लोग का सनकी मनकी हुआ था, का बात है? अरे कुछ नहीं भौजी, हम इनसे कहन कि मने नीक करी भौजी, कुछ ठाई नहीं। हाँ हो जीजी, गोजरक सौ गोड़क टू दू टूटी जाई तो चला भरक बहुत है। और का, गोजरक सौ गोड़क टू दू टूटी जाई तो कोनो फर्क नहीं पड़त। चल के वह लड़की देख लिया खा, जहाँ दूसर का बतिया करे है। हे जीजी, हम तो कही थे ना, असमन जानो मौन ही होई गए, ना हुआ नीक का पहिन ओढ़ के अब की चला जाए। नहीं हो, ए, अरे पहिन ओढ़ के नीक का ना जाए हुआ, ऐसे चलो जैसे सब है। अब 1 किलो लड्डू लइके चला, पटरियाई बियाह तो निकारब, नाई पटरियाई तो वो लइ आई फिर से खायो, जैसे अब क्यों खायो मकुरायो सब है। ये तो जीजी हमरे लोग का कवन गलती है, जब तक तू हम नाई करी तो लइका आई तो खावा गए। तो जैसे तब किरवा चला गया, वैसे अब किरवा चला जाए। पता नहीं लेन देन में बात फिर कुछ फंसी जाए तो चलो नीक नीक पहिन ओढ़ के वो चौपट करो। पहले चलो देख सुन लिया जाई, और जब पटरिया आई जाई तो दोबारा खूब बढ़िया झाना झपाना कुल पहिन के चला जाई, महंगी महंगी साड़ी वाड़ी। कि नहीं भैया खरहरी, कोनो बेजा कही था? नहीं, नहीं भौजी, ठीक कहत हो। जाओ हो, तोरे लोग तो आजो जाए पाई गयो। अरे, ऐसा है कहा तो, तै तू हम होए दियो, अगर जीजी पसंद आए गए, तब दोबारा सफाई चला जाई, कि नहीं जीजी? हाँ भैया, धोरनिया सफाई चलो। हे, अच्छा चलो, हम जाई वैसे कह दी, गोचरो तैयार हुए। जा जीजी, कहो। दखिनहिया का सोचत है रे? कुछो नहीं ललका जीजी, चलो, जो जीजी कहा थी। अब यहाँ हुआ हमरे नंदियो, देख सुन लियो सब है, गोरहर चिक्कन आई, करिया सरिया नाई हई, और जमन कुछ मांग जाए छुई, जहाँ ले होई, तहाँ ले दियब जरूर। हाँ, बउरही धतुरही ननद ही, कैसे तो दादा या जाए मढ़िया हटे, माई दादा मरी गए, हमरे जो कपित को भाई। हम्मे चाहे खेत बारी बाग बगीचा टार दिए परी, लेकिन हम दादा दान दहेज दे के न जरूर घुसकाई। वैसे जहाँ जहाँ देखाई था तहाँ तहाँ कुकुर कौआ नाय पूछा था, रिजेक्ट होई के बैठ जाती। ये दादा, इनके बियाह पटरी आ जाता, जानो हम गंगा नहाई लेत। का हुआ बहिन जी, कुछ जैसे बहुत टेंशन आन ही बरबरात ही। ना, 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 कुछ नहीं टेंशन आई था। अरे हमरे कौने चीज का कमी है जौन टेंशन आवे? तो जैसे मंगवा जचम का देबू? करिया दखिनहिया, बिगवा यस आँखी है, बक्कुर घत ओंठ, भकचोन्हर यस मुँह, केथू लायक बाय रे। हऊ बिटिया कितनी बड़ मनई यस खड़ी रही नहीं, साइड दुपट्टा लइके। देखियो चाहे ललका जीजी, दुनिया भर अगर तौली दी है तो जीजी एक पसंद कैली है। हमहू को है लागत है, अगर धन के पीछे बिकानी तब तो जानो इन्हें पसंद कैली है, और जो तो धन के पीछे ना आए बिकानी तब तो जानो वह बेचारी नीकी रही पहले की। जैसे मांग जांच मा काव काव दिए का आपका विचार है? हमारे लड़किया हमें तनिको पसंद नाहीं, जान परत कच्चे खाई ली। अरे चुप रहो। हाँ, माई दादा बेचारी वैसा मर गया है, तोहरे अंदर तनिको दया दरिया के नाई है। हाँ? भौजाई बल पर आए, अगर मांग जांच बढ़िया दिया तो बिटिया कौनो मध्यम नाई ही, गरहर वरहर ही। का बताई, इतनी सुंदर लड़की से हमार होत रहा, ये तो कौनो अलंग से नाहीं निकला रहती। अब देखल जाए मांग जांच मा, हमरे लोग आपन बाग बगीचा खेत बारी कुछ भी टारे के तैयार है, लेकिन अपने नंदी के भाई धूमधाम से बियाह करब। हमरे दुइये नंदी रही, जानिउ, बड़कौ के बियाह करेन हुआ सूरत मा रहत थी, और छोटकौ यहीं हुआ। हमरे मरद यक्के भाई रही। हाँ, तब तो जाना, छोट हुआ तो धूमधाम से करे ही चाही। ये ललकी दखिनहिया, अरे यक्के भाई एकर मर्द है ना, तो सोचती होई बेचारी कि धूमधाम से कई दी, टोला मोहल्ला कुछ कहे ना कि मने बपवा महतरिया मर गए तो नहीं दान दहेज दे पाई सुतारे। देखइहैं रे टोला मोहल्ला, पुलुक पुलुक देखे चाहे बरबस भर दिया हमरे घर। नहीं जानते रे, ऐसन में बहुत मिलता है। आ जीजी बिटिया नाई देखी। अरे ललकी तोरे दया दरिया तनिको ना आई है, मने बाप महतारी बेचारी मरी है, कैसे रिजल्ट कई दियो का? चुपाई मारे रहो, दुनिया भर का दी है तो करब हम, हमें लड़की नहीं। ललका जीजी कुछ ना बोलो, उन्हें निक लागत ही करे दियो। हाँ दादा, सही कहे था। हमरे लोग का का रकम रकम का दारा बच्चा पा जाए, बियाह से होई जाए जब। हाँ, खाए के मिल गए तो जानो अब की सफल होई गया। पूछ जांच लिहा जाए, कौनो बात ना है। अब जितना क्लियर है उतना बताइए, ऐसन बात ना है। पूछा जाए, पूछा जाए, काहे आपके मन मारा है? हे भगवान, बउरहिया कुल नीक से बता ले जा तो कितना नीक रहा। कहीं तक पढ़े ही बिटिया? कुल मिलाए जुलाए के इंटर पास है। अरे अम्मा, लागत है नकल कई के पास भई रे, इंटर का लिंटर कहा थी। अरे तू जाना था, क्या जाना वो कौनो पढ़ाई होत हुआ? अरे अम्मा, कौनो पढ़ाई नाई होत है, इंटर का लिंटर कहा थी। लिंटर माने? लिंटर माने 1 2 2 के 10 2 12, चपट मुंडा। ये आपका नंदिया लागत है, कुछ देखी का? अरे दहिजरा त काहे इतना उतावला होत है रे? बहन जी, पहले कुल मांग जांच बताए दो, कितना देबू लेबू, तब और आगे बात हुए। हाँ दादा, पहले जान सुन लिया का दी है, तो समूह झारब शुरू करी की बउरही बा। अब अगर ठहाका दी, तब तो अब हम अपने लड़कों को डांट डपट के इनके हवा हम लाई। अब देखा जाए, दियवे का तो हम दिए 15 तोला सोना, अब का बोले 60 लाख तिलक। अरे बाप रे, अरे ललकी दखिनहिया, इतना तो अपने घर में केहू नहीं ला रे, लागत है जैसे हम बउरा मर जाब रे। अरे हे हमारे जीजी, अपने आप का थामो हमारे जीजी, मरे ना पायो। हमारे जीजी थामो दादा, हमहू कांपी था, बहुत मिला था। अरे अम्मा, ई तो जौन सपना नाई देखे रहे, तौन तौन पूरा होत है रे, बहुत मिला था। अब और का देखियो, इतनी सुंदर बिटिया ही। अच्छा और सुन। हाँ, वसे आगे और? वसे आगे सीकड़ी रही, लड़का के जबर का अंगूठी रही, महतारी का अंगूठी, बाप का अंगूठी, और काऊ बोले जेठे जेठानी का अंगूठी, और चरपहिया मा सोचित है कि तो बिटारा ब्रेजा दई दी, और नाई तो कि तो थार। हाय रे बाप रे, अम्मा जवार नाई केहू के थार वार है रे। ई कवन गाड़ी बोला रे बाबू, थारा बर्तन वाला? अरे नाही रे अम्मा, थार, थार। ललकी दखिनहिया, यार, ये थार गाड़ी कौनो बोला रे? लड़कवा हमार कहत बा बहुत बढ़िया गाड़ी होत है। अरे हमारे जीजी, हम तो पहली बार यह गाड़ी ना सुनी था। ए जीजी, चरपहिया मिला था। तब का बउरहिया में कहाँ गए रही, टूटी मोटरसाइकिल लिया कहीं बुजरा हुआ रंगाई के। देखल जाए, आपका ननद हमें पसंद ही भाई, लड़की नंबर एक कही, पढ़ी लिखी ही। आ जाए दादा, कैसो लाई दाई के दुनिया भर, हमार पीछा छुटा इनसे, इनके नाते हमरे बिटिया नो बियाह रुका है। जाए लाई जा बउरहिया जिया में। अम्मा, लेकिन लड़किया वही नीक रही, पढ़ी लिखी होशियार, ये बउरही देखात ही रे। मारबो एक चपाटा पे सही हो जाबो, मने दानो दहेज मिल जाओ, लड़की होशियार पाई जाओ। जौन ही तौन बहुत हका सुधार ले जाए, थोर बहुत बउरही बाटी ना ही जाने, खोल के उघार के घूमे वाली ना ही, पूरा बस्तर देह में पहिने बा। एका बउरही कही जात, एका बउरही ना कही जात जे पूरा तन ढाक के बैठी ही। औ गाना बजाना बढ़िया गाई थी, गुण ढंग बा मने। हाँ, जैसे गुणो ढंग जरूरी है। अरे आजकल के जुग में मोबाइल मोबाइल बिटिया देखा थी, गाय के नहीं पावत ही। और मने बताओ, यूट्यूब पे मैं देखी थी जा हो पकवान उरिया थी सब है। इहो कुल अब के जमाना में पूछे वाली बात हुए। गाना बजाना तो हम बहुत जानी था, गाई थे, सुनो। हे पगली जलावे अगरबत्ती, पगली जलावे अगरबत्ती, हे मान लेले बाटियन है पाती, हे मान लेले बाटियन है पाती, पगली जलाई अगरबत्ती, पगली जलाई अगरबत्ती। नौवा का होता है? बिटिया बहुत बढ़िया गाना गायू भाई, लड़की तो हमें नंबर एक कही। नमवा बताओ। लगाई फेयर लवली, जान लई लिया भाई हम बबली, बबली नाव है हमार। हाँ, बिटिया का नाम बबली है। या ललकी दखिनहिया, नौवा नीक है रे बबली। देखियो, दान दहेज पावे के चक्कर में अन्हरा नहीं। हाँ। अरे दादा, तब तो वका छोड़ पास की ही ना। चलल जाए तो लड़की हमें पसंद ही। काल परसों भर में हम फोन करके दिन ठिकान जस धरब तस बता दिया। ठीक है, ठीक है। अरे गोचाया, 60 लाख रुपया बा कहाँ धरब रे? अपने मुड़वरिया तकिया में भर के। तब तब बउरा आ जाब रे।